दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब जानते हैं किस टाइप का वीडियो होने वाला, आप थंबनेल में देख लिए होंगे। आज का वीडियो बहुत मज़ा होने वाला है, एंड तक का वीडियो देखिएगा, बहुत मज़ा होने वाला है। देखते चले चलते हैं वीडियो पे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। तो पीछे से हमें टोका ना करे, हाँ नहीं तो। अरे मोटकी, ते अपने आदत से बाज ना अइबे, हैं? काहे आखिर पीछवा से टोक दिहे, हैं? का तोर बाज रहा? हे अम्मा, इहे कहत रहन छोटका से कि बर्तन माजे चलित बा बहिनी, आइ के धवाइ लिहु, लेकिन देखो ई कान कहाँ तैयार होई के जाती बाटी। अकेले सारा टहल करत करत परेशान होई गए हैं। आखिर हमहू तो मनई होई कि नाई? ये तनको हमार हाथ नाई बटौती, तनी हाथ बटाई ले तो हमहू का ओरा मिली जाए। ठीक खाई नाई, चुपचाप आपन काम करो, और जौन काम हो तौन जाई के करो। जात रहन शौक सिंगार के सामान लावे, अगोरत होइहैं, हमार राह ताकत होइहैं, कब के कहे हैं बाजारी में आओ, हम वहीं बाटन। अब बताओ काम होई जो नाई होई, बिलरियन खान हमार आगा काट दीही, है नहीं तो। कुल काम होई दुलहिन, जाए हो रिसियाओ ना, जा, जा बेटा हमार अगोरत होई, जा खरीद ला। ठीक है सासू अम्मा, जाई त है। आप सब भाई ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे। आप सब हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा। आप सब बोनस से लाखों रुपया कमा सकते हैं। ऑलरेडी मैं कमाता भी हूँ, आप सबको भी बताना चाहता हूँ। मैं ज़्यादा इनकम नहीं कर पाता, हमको ज़्यादा टाइम ही नहीं मिलता बनाने के लिए। आप सब भी बहुत कमा सकते हैं, हम सब भी पे 20 से 25 हज़ार कमा लेते उस ऐप से। आप सब भी कमाइएगा भाई, हमारे लिंक से डाउनलोड कर लीजिएगा। पूरा प्रूफ जानना चाहते हो तो आखिरी में सब चीज़ बता देंगे कैसे क्या होता है, देख लेना भाई बस। काहे नाई बनाई के धई के गए रही, हैं? अब हमरे इतनी जोर के भूख लाग बा, का खाई मोटका का मांस? हे अम्मा, हमें नाई पता रहा कि खाना नाई बना बाटे, नाई तो हम एका लाइन ना जाइत घास काटे। उ का है ना, हम ही कहन कि चल दुई बोझा हरियरा काट लावा जाए, तो लिया लई गए रहन। तहरा कुल बूझी था बेटवा, अरे ऐसा नाई बरवा पाकी गया है, हम कुल समझी था। अरे मेहरारू का खाना ना बनावे के पड़े, यही से वका लिया लई गए खेते। ए अम्मा, ई काव कहती बाटू? सबेरा में 4 बजे उठन है, चाह पराठा, सब्जी बनायन, सबका खवायन, माजन धोयन, तनी सा बैठी रहन, लड़का पियावत रहन। यतने में आए, हमें गरियाए डांट के लियाए के लइके चला गए। अब हमें का पता कि तू इतने जल्दी भूखाई जाबू, नहीं तो खाना बनाई के धई के न जाइत। खाना बनाई के धई के न जाइत। बा, चेते रहत है तोहरे माता का, हम कुल बोझत बाटन। अरे तू वही छोटकी के पटीदारी में मरी जाती हो। हे मलकिन, काहे बिन बात के बतंगड़ बनाए हयू, हैं? अब दुलहिन उतनी दूर से थका माना घास काट के आई है, अब 2 घंटा होइ गए ओका गए, ओकर लड़िका रोवती बा। जा दुलहिनिया आपन लड़िका पिया, जा। आई गयो तू, आई गयो पतोहे वाली करे। अब यमन पतोहे वाली का करे के बा? जा दुलहिनिया जा, ते आपन लड़िका पिया। भाई आज क्या हो गया मोटका जिज्जी की भाई? नहीं भाई, जहाँ पे मोटका जिज्जी रहती है वहाँ पे भाई दंगल शुरू हो जाता, लेकिन यहाँ पे मोटका जिज्जी कुछ भी नहीं बोल रहे अपनी सास के आगे। भाई सही है, बड़े लोगों के आगे नहीं बोलना चाहिए, लेकिन आजकल ज़माने में भाई, आजकल भाई कोई किसी को भी नहीं जानता, कोई बड़ा है क्या नहीं, लेकिन बोल देते हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। के मतलब बाटे कि ई बुढ़ौती बेरा में हम चली माजी सैती बनाई खवाई, हैं? इहे तू चाहत हयो? अरे मलकिन, हम काहे चाहित बा? अरे छोटकी पतोह ना, ओसे कहि के बनाए ढारे, तो ना बड़की पतोह के नामे कुल लिखा बाटे। अरे उहो तो बनाए सकत ही खाना कि नाई? तोहार मनसुभवा हम कुल बूझित बा बुढ़ऊ टुढ़ऊ। अरे तू जवन करइबा तवन थोर ना करइबा। तोहार विचार है कि बुढ़ौती बेरा हम चूल्हा फूकी तो ई फलानी ना करिहैं, उपास कइ लीहैं, लेकिन चूल्हा ना जइहैं फूके। जा तू होटल पे होटलबाजी करो, हमहू खटिया लगाए के सूतित है, ना बना। आजकल सबको क्या बता दें भाई, बूढ़ा लोग तो भाई अब खाना ही बनाना नहीं चाहते। नहीं, पहले ज़माने में भाई बहुत काम करने पड़ते, लेकिन भाई ज़्यादा सुविधा होते गया, उन्हें सब तो आलसपन होने लगा है भाई। काम करना चाहिए भाई। ये भाई बूढ़ा लोग है तो भाई, लेकिन चल फिर रहे तो भाई खाना बनाना चाहिए, नहीं ज़्यादा कमज़ोरी आ सकता है। काम आजकल कोई लोग नहीं करते, इसीलिए ज़्यादा उम्र ज़्यादा तक नहीं जा रही है। काम करिएगा भाई, वीडियो इसीलिए बनता है, वीडियो देखिएगा, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। जा रे, सामान खरीदे। हम कुल जानित है कि टहरे घूमे जात है के बाजार जात है। तोहरे पचन के रोज बाजार घुमास लाग रहत है। हे बाबूजी, तू कहे का चाहत बाटे? बाजारे गए रहन, कहूँ घूमे टहरे नाहीं गए रहन, घटा बढ़ा सामान लावे गए रहन, समझो? हम कुल भल समझित है दुलहिन, ज्यादा हम कुछ कहे नाहीं चाहित है। जाई के आपन खुद चाय बनाई के और पी लियो। बड़का दुलहिन का तबीयत खराब है, वहीं लेटी हैं। का कहे बाबूजी, मने हम जाई चाय बनाई? काहे, तोहरे हाथे में मेहंदी रचा बाटे, तू जौन चाय नाई बनाई के पी सकती हो? ए बाबूजी, अगर हम चाय बनाई के पियब ना, तो जाने राख्यो। ए दुलहिन, हमें धमकी देत है का? तोहरे ई धमकी से हम डराइत नाई है। जेका चाय पिए का शौक है, ते जाए आपन चाय पानी बनावे और पिए। हे बाबूजी, का बिन बात के बतंगड़ बनाए बाटे? अरे पूनम इहे तो कही कि दुइ कप चाय बनाई के कह दे भौजी से दई दिए। अरे चाहवे तो बनावे के कहे रही, कहूँ पहाड़ उठावे के थोड़ो कहे रही। वाह ससुरऊ वाह, मेहरी का गुलाम। अरे तुहैं तब आपन हमें औलाद कहत शर्म आवत है। लिहो न मेहरारू के पक्ष, बैठाएन तो है अपने मेहरारू के खोपड़ी पे, लेकिन याद रखो ससुरऊ, घर ऐसे नाई चलत है जौन मेर का तू चलावे के कोशिश करत हो। अरे एक रानी, दूसर नौकरानी। ए जी, हमार बहुत जोर के मूड़ पिरात बा। चलो यहाँ से, यहाँ बुढ़ऊ के मुँहे ना लागो, यहाँ ऐसा पर पर टर्रावा करिहैं। चलो। चलो मलकिन, तू अपने कोठरी में, हम तुम्हें चाय बनाई के लाई के पियाई बा। चलो, जाओ। आप सबको मैं क्या बता दूं भाई, आजकल बेटवा या पतोहू हो, कोई भी उनको सबको ज़्यादा बोल दे, बाप महतारी, भाई कोई शब्द सुनने के लिए राज़ी नहीं रहते भाई, तुरंत घर छोड़ने की धमकी दे देते हैं। इस तरह नहीं करिए, नहीं भाई, नाने से तुमको सबका सेवा पाल लाए हैं। आप सब अब बड़े हो गए तो कहते हैं भाई, अब क्या कहें, सब समझते हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। चाहवा बनाई के दूधवा डाल के दई दिहन, त का होई गा? हे बड़का दुलहिन, काहे तो दूध निकारी छोटका दुलहिन का, हैं? अरे बुढ़ऊ का चाहवा बनाई के ना दियतू, त कहूँ मरी ना जाता बुढ़ऊ। हे अम्मा, ई कैसन मेर बतुआती बाटिउ, हैं? अरे बुढ़ऊ तोहार सोहाग हुआ। अरे केउ अपने सोहाग के बारे में ऐसा थोड़ा बोलता है? अरे एक कप चाय बनाई के दई दिहन, तो का छोटका के दूधवा घटी नाई गए? उन्हें डांटे बजाय हमें सुना। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। जिस तरह बड़े बड़े यूट्यूबर को आप सब सपोर्ट करते हैं, इतना छोटे यूट्यूबर को भी सपोर्ट कीजिएगा भाई। जल्दी से मेरे 1000 सब्सक्राइबर करवा दीजिए और अच्छे अच्छे मैं वीडियो लाऊंगा। आवत बाटी। हे बड़का दुलहिन, उ का है ना, बिना पूछे पछोरे छोटका के कौनो चीज हाथ ना लगावा करा, चाहे उ बुढ़ऊ हुए, चाहे केउ और हुए, समझियो? अरे अम्मा, एमन भौजी के डांटे के कौन जरूरी बा? उ का है ना, आखिरकार बाबूजी के खातिर तो चाहवा भौजी बनाई के दिहे रही। अरे दूध कम पड़ गया है, तो काल 1.5 लीटर दूध लियन जाई। का कहो जी? हैं? 1 लीटर दूध लियाई था, तो पैसा पूरा नहीं परत है। 1.5 लीटर दूध लेके हम घरा भर के घी दूध न खवाए पाई, जानो कि नहीं? चुपचाप चलो घर में। अब हमरे न दूध ले जाए न दही, जवन लियत रहन उहो बंद कराई दिया बा। रुपया बाहे बाहे हमरे घरा घरा के दूध दही खवाई। पहुँच गया करेजा का ठंड तोहरे बड़का दुलहिन, हैं? बिना तोहरे बोले सुने जीव तोहार मानत नाई है। घर में ई रेढ़ी मचाए रहत हू रेढ़ी। लियो, अब तो तोहरे करेजा का ठंडा पहुँचा। हे बूढ़ा, ई तू ठीक करत नाई हू। हमेशा छोटकी का पक्ष जौन तू लेत हू ना, ई देखो तोहार का करा। फिर तुहें समझाइत है। अरे वजन पलरा देख के ना दौड़ो, जानियो, नीक चाहे बेकार, इहे खोटा सिक्का कामे आई। खोटा सिक्का और खोटा बेटा कामे हमेशा आवत है। जहाँ पे भाई पतोहू सही रहती है, वहाँ पे सास भाई खतरनाक रहते हैं। ससुर भाई हमको लगता सही है, लेकिन भाई सास हमको लग रहा खतरनाक है। इसीलिए भाई आजकल जितनी पतोहू आती हैं, पहले से भाई तैयारी करे रहती हैं लड़ने के लिए। इसीलिए भाई ज़्यादा नहीं, जिसको ज़्यादा नहीं बोल रहा उनको कुछ भी नहीं। भाई आप सबको खाना खा ली चाहिए, लेकिन अब के ज़माने में क्या होता है, देखते हैं भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। हमारे जानित है, चलो तू, तोहार गेदो गेदहरा हम संभाल लिया। चलो, जौन नून रोटी खाबे, तवन तुहू का खवाई। अरे, अब रहे छोटकी दीदी फैलहरे और छोटके जीजा फैलहरे। तोहरे रहे से ना, अरे, बड़ा तकलीफ रहा सबके। अब तकलीफ नाई रही, सब रहे ना मौका राज लइके। आई जा कटऊ, हम्मे तू बोली बिसियही सुनावत है। हे छोटका दुलहिन, ई तोहार कवन उतीरा हुआ, नात बात के ऊपर हाथ उठावे के? ठहर गयो जेठान के भाई, नाई तोहार घेचा डबोट के मारिन ढारित। और मारो छोटका दीदी, काहे हथवा रोक लिहू? अरे हम गलते का कहत हयन? हमरे बहिनी का मारे ही जीना हराम कइ दिहे बाटू। लागत है तोहार महतारी बाप इहे संस्कार दिहे हैं। भाई, मोटका जिज्जी का भाई अपने नैहरे के लिए ले जा रहा था, लेकिन भाई ललका जिज्जी उनको नहीं जाने देता। ये तो भाई गलत है। भाई मोटका जिज्जी यहाँ पे ज़्यादा काम करती हैं, उसी के कारण उनकी ज़्यादा देखभाल सबको नहीं करता है, इसीलिए उनके भाई ले जाने आए हैं, लेकिन भाई ले जाने नहीं देते हैं। देखते हैं ले जाने देते हैं कि नहीं देते हैं। पूरी फुल वीडियो तो अबे भाई, वीडियो का ट्रेलर, अबे भाई पूरी फिल्म तो बाकी है, देखिएगा भाई, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। नहीं, अगर हमरे करम में इहे कुल लिखा है भैया, तो हम इहे कुल झेला। जा तू चला जा, जा। हे अम्मा, हम जाइत त बा, लेकिन कान खोल के सुन लियो, अगर हमरे दीदी के साथे तोहरे सब अगर गलत किहो, तो जान लियो कि हम कुल घरन का फंसाइब, केहू का छोड़ब नाई। बहुत होइ गा हमार बेइज्जती, नैहरे से लइके करा ढारी जेठनिया हमार बेइज्जती। हम कहूँ अब मुँह देखावे लायक ना रहि गएन। अब हम यह घर में एक छिन ना रहब। हम चली जाइत है ई घर छोड़ि के, रहे आपन राजपाट लइके। हे छोटका दुलहिन, कहाँ जाती है? कहाँ नहीं तुम्हें जाए का जरूरी बा? हे बूढ़ा, हमारी हाथ छोड़ो, हम यहाँ अब एक छिन ना रुकब, चाहे जान होइ जाई। लीजिए भाई, मोटका जिज्जी को अपने नैहरे के लिए नहीं जाने दिया, लेकिन भाई ललका जिज्जी जा रहे हैं लगड़ झगड़ के। देखते हैं भाई, ललका जिज्जी को कोई रोकता कि नहीं रोकता है। भाई मोटका जिज्जी को तो सबने रोक लिया, लेकिन ललका जिज्जी को देखते हैं रोकते हैं कि नहीं रोकते हैं। भाई ललका जिज्जी इसमें ज़्यादा खतरनाक है, जबकि मोटका जिज्जी भाई खतरनाक नहीं है। ई तौने घर में हम एक छिन ना रहबै, जाने हमार मनसेधू कमाए, हमरे मनसेधू के वजह से घर चले, और तेकरे मेहरारू का चारों ओर बेइज्जती, ई हम बर्दाश्त ना करबै। ए हमार दुलहिन, काहे नाई समझत है? हम तोहरन से कहित बा, घर छोड़ के जाए का कौनो जरूरी नाई बाटे। अरे तो घर छोड़ के जाई तो बड़का जइहैं, तुहे जाए का जरूरी नाई बा। ना जा दुलहिन, तोहरे दोनों जीने बिना हम रह न पाइब। हे अम्मा जी, अब का तुहे बताई? अरे सब हमें ही मारे है जियब दुश्वार कई दिहे बा। हम यहाँ एक पल अब ना रुकब, जानू। अरे जितना हम सबके ऊपर खर्च कई दी था ना, उतने में हम अगर राशन पानी भराई लेबे तो 4 महीना आराम से बैठ के खा, बोले के ना पड़ी, समझियो? एकर हम बात सुनी, चारों ओर बदनामी ले, ई हमसे ना बर्दाश्त है। हे मलकिन, का काहे एतना रोवती बाटू? अरे, ऐसन औलाद खातिर तू रोवती हयू, जौन औलाद का आंसू महतारी का देख के जीव न पिघले। काहे तू आपन आंस बहावत हयू? अरे, भाई, ललका जिज्जी को सबने रोकने की कोशिश की थी, लेकिन भाई ललका जिज्जी उनके पति नहीं रुकने दिया। भाई उनके पति का रुकने तो मन था, लेकिन भाई उनकी ललका जिज्जी आई घसीट के ले जा रहे हैं, नहीं मानते हैं। देखते भाई, अब सब मोटका जिज्जी के पर दबाव आएगा, देखते भाई क्या होता है अब। अरे खूब सेवा करब, अपने भले ना खाबे, लेकिन तोरे सबके सेवा करबे, खवाइबे, जौन जूरी आटी सासू अम्मा। रोवा ना हमारी अम्मा। अरे सासू अम्मा, हमें काहे मारती है? छोड़ दिया सासू अम्मा। अरे हे मलकिन, ई तू का करत है? बौराई दे है? छोड़ो मलकिन, बड़का दुलहिन को छोड़ो। ए जी, हम बड़का दुलहिन का मारन तो तुहे पिरान। हाँ, हमारे छोटका बेटवा पतोह हमें छोड़ के चला गई। तो हमारे जीव निकरी गए। हमरे नाई दर्द पीरा होत बाई जी। हमरे जियरा से पूछो, हमारे बेटवा पतोह हमें छोड़ के चला गई ना। भाई, मोटका जिज्जी की सास ने अपने बेटों को नहीं रोक पा रहे। आप सबको बताया था, बस पूरा दबाव मोटका जिज्जी के ऊपर जाएगा, सब गलती मोटका जिज्जी के ऊपर निकालेंगे। निकाल ही दिया भाई, मोटका जिज्जी को मार भी दिया, ऐसा नहीं करना चाहिए। देखते हैं भाई क्या होता है आगे, उनको लाते हैं कि नहीं लाते हैं, देखते रहिए भाई। ठीक है अम्मा, ठीक है, ते चिंता ना कर, हम चाहे जहाँ से पता निकाल के, गोड़ हाथ जोड़ के, ओई दुई परानी के जरूर बलाई के लाइब। अब तबे घरे लौटब जब ऊ दू परानी घरे अइहैं। जाइत है, जाइत हम अपने अम्मा के ई ख्वाब जरूर पूरा करबे। अरे मोरी मैया, हमरे सासू अम्मा के का होई गा है दादा? अरे हमारे भैया, अरे हमारे छोटकी पतोह। हे मलकिन, काहे तू आपन सेहतिया मार के खराब कई लेती हयू यार? काहे नाई तू समझत हयू, अगर तुहे कुछ होई जाई तो हम तो अकेले होई जाबे। कैसे रहबे मलकिन हम तोहरे बिना? आय, कैसे रहबे? हे जी, तहार बड़का बेटवा पतोह तहार बहुत ख्याल करत है, तहार खूब सेवा करी है। भाई, मोटका जिज्जी के साथ पूरा संन्यास ले लिया है कि जब तक का हमारा बेटा नहीं आएगा, जब तक का खाना नहीं खाएंगे। भाई, खाना खाना चाहिए भाई, सबका अफसोस रहता है, लेकिन भाई, खाना खाना चाहिए, नहीं तो जानते हैं, खाना पे ज़्यादा ध्यान दीजिएगा भाई। देखते भाई, अब क्या होता है, उनके बेटे को लाते हैं कि नहीं लाते हैं, देखते रहिए। हमारे अम्मा, कहाँ चली गई हमारे अम्मा? कहो बाबूजी, हमरे साथे इतना अंधियरी अत्याचार काहे किहो? अरे हम घर छोड़ के गए रहे, तोहरे सबसे नाता तोड़ के नाई। कम से कम एक बारी तो बताई दिए के रहा कि हमारी अम्मा हमरे खातिर इतना बीमार होइ गई, तो का हम अपने अम्मा से मिले भेटाए ना आए होइत? काहे बाबूजी ऐसन किहो? काहे ना हमें बतायो? का कहो ससुरऊ, हाँ? हमरे सब बतायन नाई? अरे हमार बड़का बेटवा गए रहा तोहरे मेहरारू से कहि के आए रहा कि दुई दिन खातिर चला आओ, तोहरे अम्मा के तबीयत खराब है, लेकिन तोहार मेहरारू बड़का बेटवा के भगाई दिहिस, कहिस हम न जाबे वह घर मा, बूढ़ा मरे चाहे जिए, हमें कौनो वास्ता नाई बा। ऐसे कहि के बेटवा के हमरे भगाई दिहिस तोहार मेहरारू। अब का मुँह लगाई के आए बाट्यो, हैं? अब तो हमार बुढ़िया मरिन गए, अब का लिए आए बाट्यो? का कहो बाबूजी, भैया गए रहे और हमार मेहरारू भगाई दिहिस। हाँ छोटकना, हम गए रहन, गोड़ हाथ कुल जोरन तोहरे मेहरारू से, यहाँ तक भी कहन कि शायद ये अम्मा के जीवन दान मिल जाए, हमरे सब ना अनाथ होई। लेकिन तोहार मेहरारू एक न मानी, तुहू के न बताई, हमरे अम्मा के जान लई लिहे, लई लिहे। हरामजादव, हम अनाथ कई के अब तोहार जीव जुड़ान। हाँ, अरे हम नाई जानत रहन कि मेहरारू के मोह में इतना पड़ जाब कि हमरे महतारी के जान लई लेई। अरे तोहरे वजह से कलिनियो हमरे अम्मा के जान चला गए, भाई भौजाई के साथ छूट गए, महतारी बाप के प्यार छूट गए। हमें नाई पता रहा कि मेहरारू के कहे के वजह से आपन महतारी खोई देबे। इतना मानेन मोहानेन तुहें, बहुत बड़ा सजा किहू हमरे साथे। ए जी, हमें माफ कई दियो, हमसे बहुत भारी गलती होई गए। हम नाई जानत रहन कि हियाँ तू खोई जाई। हमें लाग कि तुहें बताई देबे तो तू फिर से वह घर में एकमा होई जाबो। यही के डर से हम तुहें कुछ नाई बतायन जी। हमें माफ कई दियो, तोरे गोड़े गिरी थे, तुसे माफी मांगी थे, एक बार हमें माफ कई दियो। अरे, हम तोहरे जैसन नागिन मेहरारू के माफ कब्बो न करब। हमार महतारी तोहरे वजह से आपन जान दई दिहिस, हमरे याद में तड़प तड़प के। अरे, एक बार नगिनियो बताए होतू। जा, चले जा। भाई, मोटका जिज्जी की पति बुलाने के लिए गए थे, लेकिन नहीं आए, लेकिन अब खुद से आ रहे हैं। देख लीजिएगा भाई, अब सब रोते हैं, अपने गलती का एहसास मानते हैं। देखते भाई, अब क्या होता है इसका आगे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। गलती ना करबे जी, हम तोहरे ही साथे रहबे, तोहरे परिवार वालन के आपन परिवार समझ के उनके सेवा करबे, जितना कहबो वतने करबे जी, अब दोबारा ऐसन गलती ना करबे। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, आज के वीडियो आप लोग के कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। अच्छा लाग होई तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर किहो। अपने नाते रिश्तेदार में हमार वीडियो जरूर शेयर किहो। देखत रहो रिंकी कार्टून चैनल। कल के वीडियो में आप लोग से फिर से मुलाकात होई, तब तक के लिए राधे राधे। भाई, आप सबका पहला पार्ट वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं दूसरे वाले पार्ट पे, देखते हैं भाई दूसरे वाले पार्ट में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर दे। हम सबको बताए थे अभी वीडियो का ट्रेलर है, अभी फिल्म बाकी है भाई। ये तो ज्ञान का भंडार लेके आई हूँ। ये दुलहिन, हलो, ये 2 लाख रुपया है, ले जा, हमरे तकिया ऊपर धई दियो, बिहान ले जा, अपने खतवा में ये जमा कइ लिहो। आहि रे मोरी मैया, देखत ही ललकी जिज्जी, कस बुढ़िया मोटकी कहे चुप्पे चुप्पे पैसा दियत ही। हाँ रे दखिनही, देखे ना, आज हम जान पाएन बुढ़िया कितने पानी में ही। हले दुलहिन, ले जा, ले जा, हमरे तकिया ऊपर धई दियो, नहीं तो वनरे जान पइहें ना, तब हल्ला करे लगिहें। अच्छा, अच्छा, सासू अम्मा चिंता ना करो, वही सब तनिको नहीं जान पइहें, ले जाई त हम आराम से धई देबे। देखत ही ललकी जिज्जी, कौनो उपाय लगाओ, नहीं मालिकाना कुल मोटकी खाते में जात है। हाँ, हाँ, दखिनही, हम समझ गए कुल मामला। चल, चल, जैसे बताए वैसे करे के पड़ी। लाओ सासू अम्मा, लाओ, लाओ, ले जाई धई दी। लाओ बहनी, हम निश्चिंत होई गन, बैठ के आराम से खाना खाई ली। मोटका जिज्जी उनके साथ खाना नहीं खा रहे थे, पैसा दिया तो भाई खाने लगे हैं। देखते हैं भाई क्या होता है। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। ये दादी, का बताई, जान नहीं पावती के चोराइसी। जाने थन कल्लू, चाहे ललकी चाहे दखिनहिया चोराए होई, बता, बता कौन चोराए ही? हाँ, तब एक जनी नाई, दुनो जनी मिलके तोहर पैसवा चोराए हैं, हम देखे रहेन। बताओ, बताओ रे मन बढ़ावे, काहे तोरे पैसवा चोराए रहिउ? ए हमार सासू अम्मा, हमें माफ कर दियो। हाँ, हमार सासू अम्मा, हमहूँ माफ कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गया रहा। भाग जा, भाग जा हमरा आँखी के सामने से, यानी मार के धोन के गोड़वा हथवा तूरी देबे। ए हमार सासू अम्मा, अब तो हमरे गलती कर दिया है ना, जितना मार पा हमन का मार लियो। ए बड़की जीजी, बचा लियो, बचा लियो, हमन का नहीं बूढ़ा मार धरी है आज हमन के। रुको भतार काटो लोग, रुक जाओ, रुक जाओ सासू अम्मा, अब हाथ ना उठायो। देखते हैं भाई, ललका जिज्जी और दखिनहा जिज्जी को कोई छुड़ाता कि नहीं छुड़ाता भाई। मोटका जिज्जी छुड़ाने के लिए कोशिश कर रहे हैं, लेकिन भाई मोटका जिज्जी की सास नहीं छोड़ रहे हैं। देखते छुड़ा पाते कि नहीं छुड़ा पाते वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। छोड़ दिया, छोड़ दे बड़की दुलहिन, आज हम इन्हन का मारी ढारबे। अरे नाही सासू अम्मा नाही, छोड़ो, छोड़ दे उनका हाथ छोड़ो। लियो, आज बड़की दुलहिनिया कहे नाते से तुहन का छोड़ दी थे, नहीं आज तुहन का मारी ढारी थे। बताओ, बताओ तोरे ऐसन करम काहे करियो? का कही सासू अम्मा, तू ढेर बड़की जीजी कहिया तारीफ करत रहियो, उनका ढेर जानत मानत रही, ई नाते उन्हें नीचा देखावे नाते हमरे ऐसन करम किहे रहेन। काहे बहिनी, काहे हमें नीचा देखावे चाहत रहे तोहरे लोग? तोहरे बढ़िया करम करो, बूढ़ा तोहरन का जनिहे मनिहे। हाँ तब का, कहूँ तोहरे हमार दुश्मन हो, बाकी तोहरन के सुमत नाई है। एक दूसरे से हिसका पटदरई करे, लेकिन नाते हमार मना नाई मानाला तुहन कहिए। ए सासू अम्मा, अब जवन कहे को तवन कह लियो, अब बिहान से हमरे बढ़िया पतुआ बन के देखावा जाई। हाँ बड़की जीजी, हमन के माफ कर दियो, अब बिहान से हमरे बढ़िया देवरानी, अब बढ़िया पतुआ कहिए फर्ज निभावा जाई। अच्छा, अच्छा बहिनी, तुहन के अपने गलती के एहसास होइ गई है, बहुत बड़ा बात है। अब चलो सब जने मिलजुल के रहा जाई। हले बड़की जीजी, है पैसवा, सासू अम्मा के दे दियो। हमको लगता है भाई, उन्हीं समय मोटका जिज्जी की सास मार रहे थे ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी को। भाई, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी पैसा चुरा लिए थे, इसी कारण भाई मार रहे थे। भाई सही है भाई, आप भाई कम खाइएगा वो चल जाए, लेकिन भाई चोरी कभी नहीं करिएगा। आप सब समझिएगा भाई, वीडियो इसीलिए बनता है आपको सबको नॉलेज देने के लिए। सबका दूसरा पार्ट वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। और चलते हैं तीसरे वाले पार्ट पे, अब आखिरी वीडियो बची हो तो उसको भी देख लेना, बहुत मज़ा आएगी इस वीडियो में। खाता पीता नाई तू, जब से आए हो तब से उहाँ सुखान बाटे, ये पनिया पियो, ओकरे में चावा पियो, फिर ठंडा मंगाई दी था, पी खाई लिया। हाँ, दमाद बाबू पियो खाओ। अरे ए दुल्हन, बिटिया क्या हमारा पिया खाओ? बिटिया तो पूछता जाता नाई हो हमारे। अरे अम्मा, हमें का पूछे जाचे खाए, हम कौनो मेहमान हुई? पहले अपने दमाद बाबू का खवाओ पियाओ और खातिरदारी करो, ओकरे बाद में हमार करा करियो, अभी तो हम रहबे करब। दमाद बाबू तोहार नाई रुकी है ना। अरे जीजा, काहे, काहे नाई रुकबो? आ? ई नाते हम फोन कइके बोलायन कि चला आओ सब है, अपन रुको कुछ दिन, अपन यहूँ रहाओ। हाँ, नहीं का, जिंदगी भर तो घर रही कर छुट्टी बाटे, लड़कन बच्चन के कामो धंधा उतना नाई असाइत बाटे, तो अपन रहा ना जीजा, अभी ना जाओ। ए नाई भौजी, यार हिन हमें करे, ऐसा थोड़ी ना हुआ है कि मेहररुआ रुके, मर्दो रुके, नाई अच्छा लागत है। चाय पानी पी लिए, खाना पानी खा लिया, ओकरे बाद में चला जाए, कौन जरूरत है अपन? हम तो है ये है, हाँ? अब घरहू तो देखे के नंदी नंदा आहिन, सास आहिन, ओकरे बाद में काम बाटे दुनिया के, चार पैसा नाई कमाइए तो कैसे घर का खर्चा पानी कुल चली? तो यन्ने जाए दे भौजी, हम तो है ये है। अब भाई हमार तो यहाँ कुछ है ये नाई बाटे, हम का करे के रुकब? मोटकनो खाए सिर्फ, तो मोटकनो रुकी है। तो हमार परिवार वाले हुए, अब मोटकनो परिवार वाले हुए तो मोटकनो अपन रुका। हम तो सोचे रहन का, अब का होई गए, सोचे रहन जा मेहरारू के साथे थोड़ा अपने ससुरारी रुकब, मौज मस्ती करब, थोड़ा घूमब टहरब, सबके साथे रहब, तो थोड़ा हमहू के अच्छा लागी। अरे भाई, तोहरे सबके नैहर है, नैहर कइ लेत हूँ, जुआन होइ जाता, हम कहाँ जाई आई? वही दरिया रहे रहे कचाई जाई थे, हमार जीव जीव नाई हुए। सोचे रहब जाब दो चार दिन अपन ससुरारी में रहब, लेकिन ठीक बा, ठीक बा हो झिंकू कम्मा, जब तुहे नाई ठीक लागत हमार रुकब तो हम नाई रुकब। रह दो, हमें नाश्ता पानी ना दो कुछ, हम जाइत बाटे, हम जाइत है सही, लेट होइ जाई नाई तो। अरे झिंकू पापा, ऐसा तू काहे कहत है? तू चाय पानी नाई पीबा, और जब तहार मना रहा कि तू ना रुकाओ, जब तोहार इच्छा है तो तू रुक जाओ। दामाद बाबू, तोहार इच्छा बा रहे के, तोहरो जीव उबियाई गा है, तो अपने तो परिवार हो सब है, हमरो सबका नीक लागी तू रुकबो तो रुक जा दामाद बाबू, रुक जाओ। नहीं, नहीं, हमार कौन फायदा है रहे? अब हमार थोड़ी ना कुछ हुआ है, सिर्फ मटको के नैहर हुआ, अपन मटको रुका, का करे के हम रुक रुकाई के? झिंकू के बापा, नाराज ना हो, गुस्सा हो ना, हम तो ऐसे कहन कि भाई के जना काज हुआ थोड़ी नाते ना रुको, हम तो तहरे बारे में सोचत रहन, काहे से कलिया कहत ना रहे हो कि मैं बहुत काम है, ई से हम वह सोच के बोलन है, लेकिन जो तहार मना है रुके का तो तू रुक जाओ, हमहू का अच्छा लागी कि तू रुकबाओ। हाँ, जय दिन मना कहे तय दिन अपन रुको, का करे का है। हाँ जीजा, तो दीदियों को से आर्डर मिल गया, रुक जाओ ना जीजा, ना जाओ। अरे हमार सरहज, जब तू इतना प्रेम से कहते है, तो रह दी था, नाई जाई था, रुक कहीं जाई था, दो चार रोज रुक जाई, तब वही लागे अपन घरे दुआरे जाई। हाँ, नहीं कहे, हमरा जीव उबियाई गा तोर सके साथे रह, हमरा मन महाल होई जाई। तब का हो हमारे जीजा, मन महाल तो हम तहार कही दिया भाई, घबराओ ना तू। अच्छा दियो दुल्हन दियो, चाहो पनिया पिए, दामाद बाबू दियो, दियो। जवन मर्द हमें भेजे के नाई सोचत रहा, हमें लावे के नाई सोचत रहा, तोहन कैसे रुके के सोच लीन, हम नाई समझ पाईता है। हाँ? केनहू का हमरे घर वालन के मुँह लागत है, एनहू सोचत होइहैं कि एक्के दरिया रहे रहे जीव कचाए जात है, लाओ रुक जाए दो चार रोज, हाँ हमरो जियरा आने होई जाए। चलो कौनो बात ना है, दो चार रोज का बात है, अपन रहिए फिर चला जाइए, का करे का है, हाँ नहीं कहे। ये रुकिए तो हमरा तो मना लागी, हाँ नहीं के। अच्छा रही, रहिए तो चकल्ला से रही, घूमत टहरा बिहार वाहार ले जाइए, घुमाइए टहराइए, अच्छा रही, रुक जाए, ठीक है। अरे भौजी, ई का करत रही हो? अरे दीदी, तोहरे पछवा सीढ़िया पे कबूतर आके बैठा रहा, तो वही के कई के उड़ावत रहन। नहीं तो अब आवत है मिठाइया पनिया कुल जुठार दिया। परिका भाई आए आए बैठा था, जैसे कौनो चीज दे दे तुरंते मुँहे डाल दिया था। अच्छा भौजी, चलो अच्छा करी उड़ाई दियो। और बहनी बढ़िया हाल चाल ना? अम्मा सब बढ़िया अपने मोटका जिज्जी और मोटका जिज्जी की पति अपने नैहरे पे आए हुए हैं। देखते हैं भाई अब क्या होता है। देखभाल करने के लिए उनके मम्मी, उनकी बहन, सिस्टर सबको लगे हुए हैं। देखते हैं अब क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। आखिर हमरे भर नहीं, हमरे लड़कन बच्चन के, हमरे पूरे जिंदगी का सवाल है। अन्ना तो सबक सिखाई ही परी, रुक जाओ। अरे अरे दादा रे दादा। दीदी, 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 अम्मा, कहाँ थियो दीदी? आ उजारा थियो घर? रुक जाओ, घुघुट्टारा भौजल्ला बताई था तुम्हें। अरे दादा रे दादा। अरे मोरे माया, बुढ़िया फूट गए रे दादा ई। अरे लोग का हिम्मत कैसे पड़ा हमरे आँखी में धूर झोंके के, आ हमारी जिंदगी बर्बाद करे के, हैं? बनवरियो दहिजरू पूत नहीं के, तोहरे ऊपर इतना विश्वास करन, आ तू ही हमार विश्वास तोड़ दिहो। हम अपने ओकरे नाते महतारी विश्वास नहीं करन कि हमार मर्द कुल मेर के नहीं हो सकत है। जब अपने आँखी से देखे तब हमें सच्चाई के पता चला कि हाँ हमार महतारी सच कहत रही। वही लागे अपने महतारी बाती विश्वास कैले होते ना तो आज ई दिन ना देखे के रहत। ए मटकनी, हमें माफ कर दे, माफ कर दे रे, हमसे गलती होई गए। हमसे गलती होई गए, मटकनी माफ कर दे। हाँ दीदी, हमसे गलती होई गए, हमें माफ कर दे दीदी। गलती होई गई दीदी, माफ कर दे, हम रुपया पैसा और जेवर पात के नाते तारे मर्द के मुँहे लाग गया रहन दीदी, हमें माफ कर दियो, माफ कर दे हमें, माया के लोभी होई गया रहन दीदी, माफ कर दे हमें। ई बात तो छोड़ दी था, लेकिन आइंदा, आइंदा हमारे मर्द के इर्द गिर्द भटकत पायन ना तू है, तो छुआड़ा बनाई। अभी डंडा से बात किया ना, अब की ना, अब की हथियार से बात करब, समझियो कि नाई? भाई, जिस तरह भाई मोटका जिज्जी की बहन सिस्टर ने किया था, आप सब भाई नहीं करिएगा। आप सब इसी ज़माने में सब यही काम होता है, गलत हो रहा है। आप सबको बीच में बताए थे ऑनलाइन पैसा कैसे कमाएं, हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे। आप सब हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा और बोनस से आप सब लाखों रुपया कमा सकते हैं। वो ऐसे डाउनलोड करते हैं तो आपको कुछ भी नहीं मिलेगा और पैसा ऐड करके आप सबको खेलना पड़ेगा। को पैसा को लगाता है ज़्यादातर, फ्री मिल रहा तो भाई डाउनलोड करने में क्या जाता है आप सबको। लिंक डिस्क्रिप्शन में है, डाउनलोड कर लेना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी ज़रूर दबाइएगा। हमारे चैनल पे नॉलेज में हर चीज़ मिलती रहती है, चैनल को सब्सक्राइब कर लेना भाई। और बेल आइकन की घंटी ज़रूर दबाइएगा भाई, जैसे मैं वीडियो अपलोड करूँ तुरंत आपके लगे तुरंत नोटिफिकेशन तुरंत पहुँचे, आप सब तुरंत वीडियो देखिए भाई। चले चलते हैं नेक्स्ट के दिन, आप सबका जौन सा वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई, मैं लाने की कोशिश, वीडियो को कोशिश करूँगा।